दरोगा साहेब। इतना मारेन, इतना मारेन, इतना मारेन, ऐसी ऐसी जगह मारेन कि तोहका का बताई, बतावे लायक नहीं बा। अरे यार, जब बताने लायक नहीं है तो क्यों बता रहे हो? रहने दो। अरे साहेब, हमार कहे के मतलब ई नाहीं है कि बताउब ना। कहे के मतलब ई है, ऐसे ऐसे जगह मारे हैं, इतनी मार मारे हैं कि बतावे लायक नहीं बा। बाकी बिना बताए तो काम चली ना। अरे यार, तो पूछना तो पड़ेगा, कहाँ कहाँ मारा है, कैसे कैसे मारा है, हाँ? तुम्हारे कहने के अनुसार थोड़ी ना हम करेंगे, हाँ? आखिर रिपोर्ट लिखेंगे, कार्रवाई करेंगे, चार्जशीट बनाएंगे, हाँ? फाइल बनाएंगे, पूछना पड़ेगा कहाँ मारा, कैसे मारा, कितना मारा, क्यों मारा, किस लिए मारा, हाँ? देखत हा साहेब, मार मार के हमार बोनट बिगाड़ दिहन, हाँ? हुलिया बिगाड़ दिहन, उ तो देखाते ही बा। आई, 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 बहुत पिरात बा, आई, आई, आई। साहेब, झूठ ना बोलब, मारे तो है, लेकिन कम मारे है। देखत हा साहेब, सुनत हा साहेब, कबूल तो करेन नहीं, हाँ? स्वीकार करेन, इतने वो कहत है मारे तो वही, लेकिन कम मारे है, मार मार के फोड़ डायन, अब वो कहत है कम मारे। ए साहेब, मारे है, लेकिन उतना नहीं, जवन देखत हा इनकर निशान ना, ई निशान ना होए, हाँ, ई सब बनावटी है, मेकअप है, मेकअप, हाँ, हमका खाली फंसावे के चक्कर में है बस। बाकी गांव में इंक्वायरी कर लें साहेब, पूरा गांव इनसे परेशान बा। हाँ, आज इनकर हम नीमन इलाज कर दिया। अरे यार, कानून हाथ में नहीं लेना चाहिए, तुमको अच्छी तरह पता होना चाहिए। अरे साहेब, हम कानून हाथ में नहीं लिहे, नीमी के चैला लिहे रहे, वही से इनका बढ़िया खातिरदारी करे है। आखिर हम लोग यहाँ क्यों बैठे हैं, हाँ? हम लोगों को तनख्वाह मिलता है इसीलिए, हाँ? हमें तो लगता है तुम्हारे ऊपर जुल्म हुआ है, तुम वैसे देखने में बहुत सीधे साधे हो। अरे साहेब, हम खाली देखही में नाहीं, असलियत में बहुत सीधा साधा है। अगर केहू एक गाल पे तमाचा मार दे ना, तो हमका कहत ही मोहनदास करमचंद गांधी याद आ जाथिन, दूसरा बढ़ाई देत है। अरे मिलावट राम, क्यों मारा रे इसको? ए साहेब, उन्हीं से पूछ ले। बताओ, बताओ, क्यों मारा इसने? हाँ बनवारी, बताओ, बताओ। ए साहेब, हमार नाम बनवारी है, भनवारी नहीं। अरे हाँ, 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 ठीक है, बनवारी हो चाहे भनवारी हो, हाँ, मार तो खाए हो ना, जुल्म तो हुआ है तुम्हारे ऊपर। हाँ साहेब, हाँ, कि नौवा गलत हो जाई तो हमका न्याय से वंचित कर दिया जाई। बताओ, बताओ, क्यों मारा इसने? हाँ, भावनाओं को समझो, भावनाओं को। वाणी में क्या रखा है? हम का बताई साहेब, पहले उन्हीं से पूछ लें, उन्हीं से पूछे साहेब, नहीं बाद में कहीं झूठ बोलत हैं। ए मिलावट राम, बताओ, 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 क्यों मारा? ए साहेब, उन्हीं से पूछ लें। हाँ, काहे मारे? हवलदार रामलाल, लाओ, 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 समझाओ उन काका को, तभी ये समझेंगे। अरे यार, बार बार हमारा नाम क्यों भूल जाते हो? हाँ, नाम तो ठीक है, अब हम हवलदार नहीं रह गए, अब इंस्पेक्टर हो गए हैं। हाँ, अरे बोल रहा हूँ ना, ये लोग ऐसे नहीं समझेंगे। कहाँ है, कहाँ है मेरा? अरे साहेब, आपके बगलिए ही बा ऊ। हाँ, बोंगरवा, बोंगरवा। बता रहे हो कि चले ये दो हत्थी, तब बताओगे। हाँ, बाद में ये मत कहना कि पुलिस ने बेफालतू में पीट दिया। बतावत ही साहेब, बतावत ही। तुम लोग यार, पुलिस वालों को ना विवश कर देते हो लाठी उठाने पे। हाँ, पहले ही बक दिया करो। हाँ, हमको इतना मेहनत ना करना पड़े। साहेब, बात ऐसन रहन, हम इनके दुकान पे गए सामान लिहा, और सामान लेहे के बाद हम कहे, "भैया, पैसा नहीं बा।" हाँ, सेठ, पैसा ना है, बाद में ले लिहो, उधार कइ दियो। तो ये कहेन, "उधार न देबे, पैसा नगद चाही।" तो वही हम कहा, "हले, आपन सामान वापस रख ले, हम जाए थे।" अब एहमे हमार कौन गलती? क्यों रे मिलावट राम, सही बोल रहा है ये बनवारी लाल? तूने इतनी सी बात पे इसको इतना मारा, हाँ? ए साहेब, ये झूठ बोलत है, सरासर झूठ। सच क्या है ये बता फटाफट, नहीं ये मुंगरा इधर ही है तेरे ही तरफ। हाँ, फटाफट बताओ, बताने में तुम लोगों को फट क्यों रही है? बतावे सही साहब, दरअसल बात ऐसा रहन, ऐसा रहन। अरे साहब, बतावे दे, डरवावत काहे है? वहाँ कहती जा। अरे गलती तुम्हारी है, तभी तुम्हारी फट रही है। साहेब, सारी गलती ये नहीं का है, हमार कौनो गलती नहीं बा। अरे यार, तुम फटाफट बताओ। हाँ, नहीं हमारे अंदर ज्वाला भड़क रही है। अभी देख रहे हो ना, अभी दो चार लगा देंगे। अगर बताने में देर किया तो अगर हम बताने लगे तो बताने लायक नहीं बचोगे। हाँ, ठीक है साहेब, बात एस रहन, एस रहन। अरे साहेब, बतावे दें, डरवावे ना, बीच में ना बोलें। अरे बताओ, बताओ यार, हम तुमको पकड़े हैं क्या? अरे साहेब, नहीं है, नहीं, सामनवा जौन मूस है खड़ा है। अबे साले, वो मूस है कि बिल्ली है, ये सिद्ध नहीं करना है तेरे को। हाँ, उसको मारा क्यों, ये बताओ फटाफट। हाँ, वही साहेब सही बात बोले ना, बहुत बढ़िया साहेब है। साहेब, एक दिन आयन सबेरन सबेरे हमरे दुकान पे सामान ले, तो सामान लेना कौन सा अपराध है बे, जो तुम इनको इतना कूट दिए? साहेब, हमार पूरा बतिये सुन लें, ये तो वापस बोले। हाँ, बोलो, बोलो। ये पहुँच गए बोरा लेके हमरे दुकान पे, कहें, "सेठ, चाउर दे दो 5 किलो।" हम कहे, "ठीक है, बोरा इधर लाओ, पकड़ो।" हाँ, ठीक है, अब आगे बोलो। साहेब, एन बाद में कहें, "5 किलो हमका गेहूं दे दो।" कहा, "अलग बोरा लई आई हो?" कहें, "नाही, इही में दे दो, हमार मेहरारू बहुत बढ़िया बा, उ बीन लेई, डाई दो, हम नाही करत रहे।" कहेन, "नाहीं, डाइ देउ।" हम 5 किलो डाइ दिहो। "हाँ, हाँ, ठीक है, अब आगे बोलो, सब कुछ अच्छा चल रहा है।" फिर कहेन साहेब एन कि 5 किलो हमका अरहरी के दाल दइ देउ, नंबर 1 वाली। तो हम कहा, "झोरा लियाए हो, पन्नी लियाए हो?" तो कहेन, "नाहीं, हम डाल देउ, हमार मेहरारू बहुत निक बा और बिन लेई।" तो हम उहे घम्मा से डाल दियो। "ठीक है, यहाँ तक तो अच्छी बात है, मामला सब चल रहा है बढ़िया से, आगे बोलो।" साहेब, फिर एन कहेन कि हमार हिसाब बनाए दियो, हम हिसाब बनाए दिया 1300 का। "हाँ, अब आगे क्या हुआ?" साहेब, बात ई भवा, बाद में कहेन कि खाता में लिख लेव। साहेब, हम कहा, "देखो, खाता में न लिखब, उधार न देबै, नगद पैसा देव।" तो ये कहेन, "हम सामान न लेबै, हले आपन वापस लइ जाओ।" अबे, सब कुछ तो ठीक ही ठाक है इसमें, इसमें छोटी सी बात के लिए इतना मारने पीटने की क्या आवश्यकता आन पड़ी? साहेब, देखत हा, बात सीधे सीधा बा। एक सीधा साधा मनई के, हाँ, एन इतनी मारेन उठाए पटक के, ई हाल कइ दिहन। साहेब, बात आप समझ नहीं पावत हैं। एक्कै बोरवा में एन चउरौ लेहन, गोहुँवौ लेहन, दलियौ लेहन, सब मिक्स कइ दिहन। हाँ, बाद में हम कहा उधार ना देबे तो कहेन हम ना लइ जाबे। अब ये सब मिक्स होइ गया, हमार तो बंटाधार होइ गया ना। अरे साला, तू इतना खुराफाती है बे, हाँ? हमारे तो दिमाग में ही नहीं आया, तू इतना खुराफाती निकला, हाँ? तू तो सत्यानाश कर दिया उसका, हाँ? ए साहेब, जवन एन हमका दम भर के मारेन, अगर ओकर हिसाब किताब करे लागी ना, इनकर खेत खलियान, दुकान दौरी सब बिक जाए। अबे मिलावट राम, इसको मारना नहीं चाहिए था। कानून है, कानून के पास आता, हाँ, तो कानून के हिसाब से उचित दंड का प्रावधान था, उसे दिया जाता। ए साहेब, कानून पे हमका कम विश्वास बा। काहे, कानून ने तुम्हारा खेत जोत लिया है क्या कि मेड़ काट लिया है? ऐसे कौनो बात नहीं है साहेब। राशन के दुकान के पहिले हमार होटल के बिजनेस रहन। एक मनई आवा, दम भर के खाएस 400 रुपया के, हाँ, फिर पैसा देत के दाई, ओकरे पास 100 रुपया रहन। हम कहा, "जब तक 400 देबो नाहीं, तब तक हम तोहका छोड़ब ना।" तो फिर का हुआ? साहेब, भवा ऐसन ना, इतने में हम 100 नंबर डायल कर दिया, और जब 100 नंबर आए, उ मनई के पास 100 रुपया रहन, 100 नंबर गत्ते से थमाए दिए पुलिस वाले के पास। अब पुलिस वाला का करे, हमका ज्ञान पेल के चला गवा, कहे कि यहाँ पर बड़ा अक्षरों में बोर्ड लगा दो कि जिसके पास पैसा हो कृपया वही खाना खाएं, अन्यथा यहाँ से चलते बनें। तब्बे से साहेब कानून के ऊपर से हमार भरोसा विश्वास सब उठ गवा। साला समझ में नहीं आता गलती किसकी है इसमें। ए साहेब, सरासर गलती एनहीं क बा, देखात बा एकदम झूरे झूर। और तुम झुंगरी लाल, दाल, चावल, गेहूं एक ही बोरे में मिक्स करवा लिए, तुम्हारी गलती नहीं है? पहली बात तो हमार नाम है बनवारी लाल, झिंगुरी लाल नहीं। हाँ, तब का साहेब, सरासर गलती एनहीं क बा। और तुम्हारी गलती नहीं है, हाँ? इतनी छोटी सी बात पे उसको इतना लतिया दिए हो, हाँ? तुम्हारा 302 में चालान बनेगा, 1 साल तक जमानत बिल्कुल नहीं होगी, दिमाग ठिकाने में आ जाएगा। साहेब, एहमे हमार कौन गलती? पैसा नाहीं रहन, उधार नाहीं दिहन, माल वापस कइ दिहा। वैसे तुम सही कह रहे हो यार। यार, तुम तो शकल से दिखते हो बहुत खुरापाती, हाँ? और ये मेकअप क्यों करवाए हो? ए साहेब, हमरे मोहल्लवा में दुई जने हैं, व्लॉग बनावत हैं, वीडियो बनावत हैं, वही से मेकअप कराए, बाकी एन हमका बहुत लतियाएन। साला, तुम लोगों के केस में ऐसे उलझ गए हैं, विज्ञान भी फेल है। साहेब, एनही के धारौ धार गलती बा। मुकदमा लिखो साहेब, चालान करो इनका फटाफट। नाही साहेब, एन हमका जबरदस्ती मारेन है, फालतू में मारेन। इनकर मुकदमा लिखो, इनका चालान काटो। हाँ, फटाफट। ऐसा है, तुम दोनों हमको ऑर्डर दोगे, हाँ, पुलिस वालों को? हवलदार रामलाल। अरे साहेब, हवलदार रामलाल नहीं, कितनी बार आप भूल जाते हैं कि अब हम इंस्पेक्टर हो गए, हमारा प्रमोशन हो गया है। इन दोनों सालों को उठा के बंद कर दो। हाँ, दोनों की गलती है, दिमाग खराब कर दिए हैं। हाँ, चालान काटो, नैनी सेंटर भेजो। अरे साला, लई डायस, लई गया, लई गया, हमहू के लई गया, अपनो गया, हमहू के लई गया।